अरे कलुआ, ई सब कहाँ लेके जाता है बे? हाँ, कहाँ मार के लिहे? हाँ, मार के लिहे, हमका नहीं बताए, हमका? अरे हमार नाम हुआँ बता दिए होते तो काम होइ जाता है, समझे? बनवारी नाम है, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हाँ, बताओ, कौन सरवा रहन बे, केकर हिम्मत होइ गई, हाँ, बनवारी के खानदान पे हाथ उठावे के, हाँ? अकेले ई सब बैट बल्ला, भाली भाला लेके कहाँ जाते हैं, हाँ? जहाँ गोली नहीं काम आवत, हुआँ बनवारी के बोली काम आवत है। काहे, तोहका नहीं पता बा का, कल 23 तारीख है? अरे पता बा, कल, आज 22 है, कल 23 है, परसों 24 होई। लेकिन तई, हाँ, तितऊ नेनुआ, सड़ा आम, हाँ, जैसा मुँह बनाए के काहे बोलत है इतना शांति से? बोल, बोल, बात का है? अबे बनवारी जिंदा हैं। अरे तो हम कहाँ कहे कि तू निपुर गया? अरे वो सब ठीक है, लेकिन बात का है, बताओ ना, हाँ? हमसे का संकोचात है, हाँ? हर बात तो हमसे बतावत है, ई सब काहे करत है, काहे करत है? अरे कल 23 तारीख है, कल यूपी बोर्ड के रिजल्ट आवे वाला है और तू हमार हरकत जनबई करत हो। यह बरे हम लाठी डंडा सब छुपाए के रख देते, ये सब सामान हथियार। अरे बाप रे, ई माजरा है। वाह वाह कल्लू बेटवा, यही तो कहत रहे, पढ़ाई लिखाई कै लो, पढ़ाई लिखाई कै लो, हाँ, बहुत जरूरी है। आज इन दिन देखे के ना पड़तै। चुप रहा बड़के पप्पा, जब पढ़े बैठी ना, हाँ, पड़ोसी वाला गाना बजाए जे, कमरिया पलाप लागेलू। आ तू कह दे चौराहे पे जा, कलुआ हियाँ जा, कलुआ हुआँ जा। अरे तो जब तोहका पढ़े के मन ही नहीं रहा तो का करे, कलुआ के जबरदस्ती भेजत रहन का? चिंता जिन कर, अब की बार पास होइ जाबे। वैसे अब कल तो रिजल्ट है, पढ़े की जरूरत ही नहीं बाटे अब। चल चौराहे पे चली, समोसा खाए के आई थी। चला हम ये सब छुपाए के आई थी। अब की बार भगवानो न बचाए पइहीं हमका। इहे भैंस चरावत रहे, इहे भैंस चराव, का करी? का रे कलुआ, का है पेरुआ ऐसे मुँह लटकाए आए है? अरे बैठ, बैठ, खटिया पे बैठ, कि मार के भगवैया हा? का भरे? अरे बोलबे कि मुहना में फेविक्विक पी लिहे हा? हैं, आज कुछ बोलत काहे नहीं बा, हैं? का रे कलुआ, रिजल्ट निकले वाला रहन का भा, हाँ? कई दिन होइ गया रिजल्ट निकले, हाँ? अत इतना दिन के बाद भेटाने हैं, हाँ? हेरत ही तोका कब से। अइसन है बड़के पप्पा, उ जौन विधायक रहन ना, उनका लइका फेल होइ गया। अच्छा, अच्छा, तोर का भा? अरे उ जौन हाईवे के किनारे पेट्रोल पंप बा, हाँ, हाँ, जेकर लौंडा थार ले घूमत रहा, उहो फेल होइ गया। तब पुरनका प्रधान के लइका रहन, जौन अपाची लेके घूमत रहन, उहो फेल होइ गया। तब तोर का भा? अरे यार, 1 घंटा से तोर का भा, तोर का भा, इहाँ चूतिया बनाए रखे है, हाँ? जब इतना मिलन के लौंडेन फेल होइ गएन, त हम कौन सा गवर्नर के लइका है, जौन पास होइ जाबई? बनवारी भैया, जय राम। ए बनवारी भैया, मुहना काहे बा है? आइ गया, आइ सार पनौती, आइ गया। का रे, तै यहाँ इतना दिन से गायब है, तोर बप्पा तेल लगाए के लाठी में बैठा है और चैला लेके दखिनहिया हेरत बा, हाँ? कहाँ रहे इतना दिन? का बताई, एक दो जगह भंडारा रहन, वहीं खाए हैं, और का, इधर उधर खाए के तोहरे नाम पे दो तीन जगह, हाँ, वहीं बगिया में सोवा है, और का, हाँ। और राम असरे का मशीने पे सोवत रहे वहीं, हाँ, पंपू सिटी पे, और का। हम सोचे मामला ठंडा ही का होई, चली तो बड़के पप्पा लगे। हियाँ पहुँचते ही मान तो सवालन के बौछार कर दिया, प्रश्न पे प्रश्न, प्रश्न पर प्रश्न, जैसे आईएएस पीसीएस के हियाँ एग्जाम चलत बाटे, हाँ। आ तोहका और बात बताई दी, होमगार्ड के अब भर्ती निकले रही, आईएएस लेवल के परीक्षा उमन सवाल पूछा गवा, हाँ? ऐसे कैसे होई? ए भैया, एसी मैकेनिक बनबे ना, प्लम्बर बनबे ना, हाँ, कार मैकेनिक बनबे ना, दुपहिया मैकेनिक बनबे ना, वेल्डर बनबे ना, हाँ, इलेक्ट्रीशियन बनबे ना, बतावा ला, का करबे? सरकारी नौकरिये सबके कहाँ से मिली? पहिले ई बताओ, हमरे घरे खबर के पहुँचाए दे कि कल्लू फेल होइ गएन, हाँ? कहत ही ना, इतनी गोली मारब ओके, इतनी गोली मारब, इतनी गोली मारब, इतनी गोली मारब ना, कहत ही ओकर खानदान लोहा बिनत बिनत कहत ही अमीर होइ जाई। हाँ, दुइ चार ठो यहाँ लोहा के फैक्ट्री खुल जाई। हाँ, टीएमटी सरिया। अरे हम तो नहीं बतावा रे, हाँ, हमका तो पता ही नहीं रहन कि तै फेल है बहे के पास। नहीं, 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 कौनो बा, कौनो बा यही इलाका में हमरे पीछे लगा बा। हाँ, कसम से कहत ही, अगर पता पाई गे तो हम कहत ही वही करब। यह सुखवई, सुखवई बा चुगलखोर, इहे बताए होई। अरे, अरे बनवारी भैया, हम पे इल्जाम मत लगाओ, हम ऐसा कुछ नहीं बताए, हमका तो पता ही नहीं बाटे। हम गा रहे मामा खिया, अरे हुआँ हमरे मामा खिया नेवता फना रहन यार। अरे रुक रुक, चाह पानी कइ ले, भाड़ में गा चाह पानी। लइ आओ चाह पानी, हमहीं के दे दे बनवारी भैया, उ तो चल गयो। तोहका चाह पानी नहीं, तोहका मिली चैला। हाँ, यहू समझ ले, तुही हो है चुगलखोर एक नंबर के, तुही दखिनहिया के बताए होबे। तोहका जवन चीज सुन पावत है ना सरऊ, पेट में पानी नहीं पचत, गुब्बारा से फूला रहत है। निकल ले भैया, नहीं बनवरिया पगलाए तो। ए, इधर कलुआ देखान है का? हाँ, हाँ, अबहीं तो आए रहन है, गवा है, का भा? काहे बरे ओकरे पीछे पड़ा है? हर साल ओकर रिजल्ट खराब आवत है। हाँ, गिनीज बुक में ओकर नाम लिखावे के ओका इनाम देवे। हाँ, यह नहीं आई है, गवा बा बगिया में। आज इनका खैर नहीं। आज कलुआ गा, कलुआ गा। फुलगेनवा के पीछे पड़ के उहउ पढ़ाई लिखाई सब सत्यानाश करे बा। कहूँ काली कलूटी लुगली गुली बहरी मिल जातइ, निपटाई दिहा जातइ, बस यही होतइ, तबे सुधरे हो।